हे छोटका मझिला, तोरे दोनों जनी का काम धंधा करे का कौनो जरूरत है नाई, हम ही सब संभाल लेबे। तो अब जेठानी जी संभरही के परे ना। अब सासू अम्मा कहे ही काम धंधा करे का, तो तुहे संभरही के परे। और तुहे भगवान लड़का बच्चा नाई देहे है, तो काम धंधा तो करही के पड़े। अरे दोनों देवरानी, ऐसे कैसे हमें कहत हू? आखिर में ये भगवान हमें नाई दीन तो नाई दीन। हम तो मने मन खुश हन कि हमरे दोनों देवरानियन कहिया तो भगवान दीन। अपने लड़के के निहायत पालब पोसब, मानब मोहब, लेकिन तोरे सब जनी ई कौन मेर कहत हो? जेठानी जी, हमरे लड़िका का अपने लड़िका अस माने मोहाई के कोशिशे नहीं किहू। जितना सासू अम्मा काम किहे ही, वतने भर किहू, वसे ज्यादा नहीं। और हमरे करीब आवे के कोशिश न किहू। चलो छोटका, आराम करा जाए। हो देखो ले हाली, हमरे दोनों देवरनिये कौन मेर निकरी। ई मेर तो हम सोचेन नाई रहन। तब की इनके दोनों जनी के बिटिया भय, तो पूरा 9 महीना तक सेवा बर्दाश्त किहन, पूरा डिलीवरियो इनके सबके निपकायन हम। अब की इनके सब जनी प्रेग्नेंट भई हम, तब्बो इनके हम हंसी खुशी से करे का तैयार हन। लेकिन देखो ई कौन मेर हमें बोली टिबोली बोलत हिन। अगर आज भगवान हमरो सुन लेहे होते, हमरो के एक ठो लड़का बच्चा दे दे होते, तो काहे इनका सबके बोली टिबोली सुनिस? मने देखो ले हाल। लाओ हाली हाली अपन सारा काम कइ लेई। आज से अकेले हमें पूरा काम करे के है। का भा बड़की अम्मा, काहे रोत हो? कुछु नहीं बिटिया, कहाँ रोइत है? के करिहैं हमरो दुलार हो, बिना लड़िका के माई। लड़िके जो होते तो अम्मा गोहरौते, लड़िके जो होते तो अम्मा गोहरौते। सासू काहे नीरे बंसिन हो, बिना लड़िका के माई। के करिहैं हमरो दुलार हो, बिना लड़िका के माई। मोटकी, ए मोटकी, कहाँ गइस रे? हाँ सासू अम्मा, आइत है। कब्बे नाई से गोहराइत है मोटकी, मोटकी हम, तोरे कनवा फुटहा परा बा जौन तुहे सुनात नाई बा। कहाँ अम्मा, एक्के बार तो गोहराइउ है, हम दाल दरत रहन। जाओ हमरे दोनों पतोहियन खातिर कुछ अच्छा से बनाई दियो, खाए के मन करत बा, खाई लियो उनके सब जनी। अच्छा ठीक है सासू अम्मा, जाइत है बनाई दीत है। ए दादी, हमरे बड़की अम्मा से काहे इतना चिल्लात हो? सारा दिन बड़की अम्मा हमरे केतना काम करत ही। अब्बे मरबे तुहे ठिकाए जाबो तू, बड़ी दादी दादी वाली भय है। हमार लड़िका हुए हमें दादी कहो। ए अम्मा, दादी दांत खाती है। चली देखी तो पतोहियन का। का रे छोटकी, जब से अपने दोनों मिला प्रेग्नेंट भयन ही ना, तब से केतना सेवा होत बा। हाँ जीजी, जतना मन कहे वतना बड़ी जेठानी से सेवा कराई लियो, बहुत मजा आवत है अपने सबका। और का, यस मौका बार बार थोड़ो मिले। अब 9 महीना तक बैठ के मौज करो आराम से। का भे दोनों पतोहिए, दोनों पतोहिए बैठ के आराम करते है हो? आराम करे का बोले हो सासू अम्मा, तो आराम में तो करब। तो हाँ, बढ़िया से 9 महीना तक आराम कइ लियो, जौने बढ़िया बढ़िया हमें नाती पोता मिले। पतोहिया, पतोहिया रे, मोटकी, मोटकी भैंसिया रे, ई मोटकी हथिया तो और नाई सुनत। सासू अम्मा तो अपने दोनों जनी के पीछे पगलाई गईं। बस बस सासू अम्मा, उतरे रहन। हमरे दोनों देवरनियन का पनीर के सब्जी बहुत पसंद है, तो पनीर के सब्जी ये पूरी बनाई के और सलाद काट के लायनी है। तो हाँ सासू अम्मा, दे दियो खाए दोनों जनी, और हम गरम गरम छान के लेके आइत है। चलो ठीक है, हमरे दोनों पतोहियन का दे दियो खाए, जाओ तब तक और छान के लाओ। हाँ लियो दोनों जनी यही महिया खाओ, जाई और पुड़िया हम तल लाई। खाओ तरे दोनों जनी, मुँह न ताको, आ जा मोटकी और तल लाओ तू। ए अम्मा, सेवा के तू तनिको टेंशन न करो, दोनों देवरानिन के सेवा हम बहुत बढ़िया अच्छे से करब। हाँ, पेट भर भर के खाए रहा दोनों जनी दबाई के। लाओ ले जाई एक प्लेट और दे आई अपने दोनों देवरनियन के, खाए बढ़िया आराम से। का करी भगवान हमें नाई दिहिन, हमें नाई दिहिन तो नाई दिहिन, हमरे दोनों देवरनियन को तो दिहिन, तो अपने तन मन से अच्छे से अपने दोनों देवरनियन के सेवा कर। आखिर में यही हो तो हमार घर हुए, सब परिवार हुए। अहि रे मोरी मैया, काहे हमरे सासू रिसही परी हैं? कहूँ नून वून तो नाई तेज होई गए? अरे दादा रे दादा, का भय सासू अम्मा, नमक उमक तो नाई तेज होई गए? मोटका भैंसियो, यह पलेटवा बहाई के मारब तोहे मुँह, तोहर मुँह फूटि जाए अब्बे। तब से खाए के दोनों पतोहिया हमार बैठ के अगोरत हैं। इनाई के लाओ जल्दी से लेके चली, घंटा भर लगाए हैं ये हथियो। लाओ दियो प्लेट, हम लेके जाई, और जाओ मोटका दूसर काम धंधा कइ लियो, गोरू बछरू के यहाँ चलाए खवाए दियो। लाओ ले जाई भला, खवाई अपने दोनों पतोहियन का। बताओ भला, केतरा हमरे सासू अम्मा हमरे ऊपर रिसही परत ही। अबहीं 2 मिनट नाई भय, हम केन खाए तब तक बना के लेके आई थी, तब तक मारी रिसहीन परि गई। लाओ, लइ जाई, गोबरा बहाय आई खेते महिया, भैंसी गोरू कहिया घारी महिया बांध दी। ठंडी के महीना आइ गए, कोहिरा ओहिरा परत है, जड़ाई जइहें, तबीयत खराब होइ जाए। का करी, बड़ा काम पड़ जात है अकेले हम्मे। का रे मटकी, तू ही कहिया खाली अकेले घर मा काम करे क है? अरे उनको दोनों जनी प्रेग्नेंट हैं, तेकर ई नाई मतलब है कि कौनो काम धंधा नाई कर सकती। हल्का फुल्का काम तो कर सकत ही। जौन ये घर मा चलत है ई ना, सब हम्मे पता है, खाली हम बोलित भर नाई है। रह दे अकेले घर के पूरा काम करे कहिया, तबीयत खराब होइ जाए ना, बस रह जाबू। चली है दोनों देवरानिन के सेवा करे खरती। रहाई दे जी, जाए दियो। अब दोनों जनी प्रेग्नेंट हई, तो सेवा तो करे ही के पड़े। मारी लगाए हो, सेवा करे के परे, सेवा करे के परे। जानित हई, महतरिया हमरे केस बाटी, कुछ ना कुछ वही कही हुई है। अब का बताई इनसे, अब बताई तो ये रिसिहा पड़ जइहें। हमरे सासू अम्मा कही है कि 9 महीना तक प्रेग्नेंट ना होई गयू, तो घर से निकाल देबे। कुछ कही है अम्मा? कुछ कहे हुआ तो बताए दो हम्मे यही लागे। नाही, नाही, सासू अम्मा हमें कुछ नहीं कही है काम धंधा करे का। उ तो काम धंधा हम अपने कइ दी थी, सेवा कइ दी थी कि दोनों जनी देवरानी हुए, हमार पेटे में लड़का बा, धीरे धीरे पेटो निकरत बा, कौनो काम धंधा नहीं कर सकती, झुकी नहीं सकती, बाल्टी नहीं उठाए सकती, अब गोबर उठइहें, तो यही नाते हम अपने कही थे लाओ कइ दी। भले हम बड़ी बड़कवा हन, काम धंधा कइ दी, अब छोटी थोरो होई जाब। अब जाए के यही लागे हमें अम्मा से बात करे के पड़े। कुछ अम्मा से कहो ना, बता दी थे यही लागे तोहे हम। अहि रे मोरी मैया, हमरे ये चला गए अम्मा के लगा। कहूँ ऐसे ना हुआ अब्बे हमार सासू अम्मा कुछ इनसे कह दिए तो अब्बे झगड़ा हुए लागे। अब पाछे पाछे हमें जाए के पड़े। और कुछ तो नहीं खाए के मन कहत है दुलहिन? खाए वाए के तो कुछ नहीं मन कहत है अम्मा, लेकिन अब कैसे कही तुहसे अब? का भय, कौनो परेशानी है तुहें? डॉक्टर के पास ले चली? नाही सासू अम्मा, डॉक्टर वाक्टर खिया ले जाए कौनो जरूरत नहीं बा। यह गोड़वा बहुत जोर से पिरात रहा, तनका कह देतू जेठानी जी से तनका दबाई देती तेल लगाई के। हाँ सासू अम्मा, हमरो गोड़वा बहुत जोर पिरात बा, तो कह देतू जेठानी जी हमरो गोड़वा दबाई देती। कहत तो ना शर्म लागत है तोहे दोनों जनी का। का रे, यहमा शर्म का कौन बात है? दोनों जनी प्रेग्नेंट है, तो सेवा करे ही पड़े ना। तोरे माई के लड़के बच्चे नाई है, औलाद औलाद, तो ये तरह नहीं कह सकती, यका तो करे ही पड़े। कान खोल के सुन लियो अम्मा, हमने मेहरारू की लड़के बच्चे नाई है, हमें कौनो तकलीफ नाई है, तो तुहे नाई हुआ के चाही। कह दिए ना तोहरे मेहरारू से, अगर 9 महीना के अंदर तू प्रेग्नेंट ना भयू, तोरे औलाद औलाद नाई भय, तो तुहे घर से निकाल दियब, अपने लड़का के हम दूसर बियाह करब, हम यह निर्बंसिन का अपने घर मा नाई राखब। तो एक बात ही हमरा कान खोल के सुन लियो अम्मा, जब तू हमरे मेहरारू का घर से निकारियो, तो हमहू वही लागे घर से निकल जाब। तो ठीक है, एक बात ही हमरा कान खोल के सुन लियो, जो तू अपने मेहरारू जाती निकल गयो घर से, तो यह घर से, जायदाद से, खेत से, बारी से, सब चीज से हाथ धोए देबो। सारा हिस्सा है से तोरे छोट भाई के दे दियब, तुहे कुछ नहीं मिले, घर दुआर से बेदखल कर दियब तुहे। अहि रे मोरी मैया, धीरे धीरे झगड़ा बढ़ते जात है। हे जी, चलो खेते तो तनका खाद वाद बहुआई लियो, केरा वरा बोवे कहिया, और धान वान काटा परा बा, जवा का ले आओ पीटे पाटे कहिया। चलो यहाँ से तो। तू तो चुपाइन मारे रहो, और तुहे ज्यादा काम धंधा करे का कोनो जरूरत है नहीं। अभी हम मरा नहीं है, अभी हम जिंदा है। तो हाँ, जा तोरे दोनों जने, घर दुआर हिस्सा हैसियत से बेदखल कर दी थी तोरे दोनों जने का। जाओ खेते महिया काम धंधा करो, धान काटा है टियाई लियो, फालतू महिया बात बढ़ावत हो। ऐसे ना कहो सासू अम्मा, आखिर वहू तो तहार बेटवे हुए, यम्हा उनके कौन गलती है जो लड़के बच्चे हमरे नाई होत है तो? हे अम्मा, हमार गोड़ पिरात है, तो तनका जेठानी जी से दबवाए देती गोड़वा। इन्हन दोनों के गोड़ दबाई दियो तो, जा तनका तेल लाई के मालिश करो अच्छे से। ठीक है सासू अम्मा, हम अब्बे तेल लइके आइत है। तोहरे दोनों जनी कहिया कौनो दुख तकलीफ हुए तो तुरंत हमें बताओ। अच्छे से मालिश कर दियो। हाँ, हाँ, हम अच्छे से मालिश कर दिए, गोड़ यहर करो। कैसे लागत है छोटका जेठानी जी से सेवा करवावे मा? अरे जिज्जी, बहुत ही अच्छा लागत है। जेठानी जी हमार सेवा करती ही। जब ऐसे जेठान देवरानिन के सेवा करे, तो कौन दुख तकलीफ है, मजे मजा है। काहे ना सेवा करिहैं? सेवा तो इन्हें करही के परे। इनहू के जो औलाद औलाद भगवान देहे होते, तो काहे ई मेर करती? हाली हाली अच्छे से लगाए रहो जेठानी। चलो अब इनके कई भय हुआ तो हमार मालिश कर दियो। लाओ गोड़ यहर फैलाओ, अच्छे से लगाए दे तेल। का हो अंगनू महतारी? अरे बहिनी, कहाँ रह्यू तू? बड़े दिन बाद देखाए परियू। अरे ई का हो, हम ई देखित बाटी जेठान देवरान के सेवा करती है। का करिहैं, सेवा तो इन्हें करही के परे। मटको कहिया 10 साल ब्याह भय होई गए, अको नात नातिन हमें नहीं दिही, ये बझिनियो नहीं कहे, तो दोनों पतोहिया हमार फरी फुलानी है, तो नौकर चाकर मिलकर सेवा पाती तो करही के परे। का जनी कौन इनके करम कमाई के पाप रहा कि भगवान इन्हें औलाद औलाद नाई दीन, कौनो काम का हइये नहीं है, तो का इहो नहीं कइ सकती? ई भाई तो तू गलत करती हो, ई हमें नाई पसंद है भाई। भगवान वका नाई दिहिन तो चलो कौनो बात ही नाई बे। इनके दुई जनी फरी फुलानी है, तो खा पानी कइ लिए, कपड़ा लत्ता धोए दिए और सेवा बर्दाश्त कइ दिए। अब ई नाई बाटे कि गोड़ वोड़ भाई उनसे मिजवाई लियो, ई सब हमें नाई पसंद बा। और ई सब भाई बहुत गलत करत है तो। अरे तू हमसे मिले आई हुआ कि पंचायत करे आई हुआ? अरे चाची, घर मा है, खाली है, लड़के पड़के नाई है, तो कइ देत ही हमार सेवा बर्दाश्त, तो इनके होए तो हमहू कइ दियब। और काहे इन्हें भगवान देबे करिहैं, काहे ये फरबे फुलाब करिहैं कि हमें सबका करे के परे, है नहीं सासू अम्मा? माने के पड़े भाई, सास तो सासो है, ससुइया से बढ़ के दोनों देवरनिये हैं। तोहरे घर के नियम कानून अलग है चाची, तोहरे घरे चार ठो पतुआ हैं, चारों के ऊपर जिम्मेदारी है, सब आपन आपन करत ही, और हमरे तीनों जनी एक्का महिया हैं, जब इनके लाद औलाद भगवान नाई देहे है, छुट्टा खाली है ये, तो इन्हें तो हमरे सबका करे ही पड़े। हाँ, हाँ भाई, काहे नहीं तोरे सब जनी करबू, तोरे सबके देखेन पहियर पता चलि गया कि इनके भये पहियर करबू, तो पता चलि गया बहिनी। तू मिजे रहा जेठानी, तू का टुकुर टुकुर ताकते हो? हाँ, हेलो। हाँ बिटिया, का होत है, भले है यू? हाँ अम्मा, हम भले है, आपन बताओ। हाँ बिटिया, घर मा सेवा पानी होत है कि नहीं? खाए पिए पर ध्यान देहे रहो। ए बिटिया, समधिन से बात करे है। अच्छा, अच्छा अम्मा, हैंड फ्री करी थे, लियो बात करो। ए सासू अम्मा, हमरी अम्मा तोसे बात करिहैं, लियो हैंड फ्री किहे हैं, लियो बात कइ लियो। हाँ समधिन नमस्ते। तो हाँ समधिन, यह कहत रहेनी कि अपने बिटिया के गोद भराई करवाए देतिउ, सर सामान सब खरीद के लइके आए हई, चार ठे मेहरारू बलाई के अपन करवाए दे बिहान। हाँ, हाँ समधिन, तू तो हमरे मुँह का बात छीन लिहू। तो हाँ ठीक है, बिहान सर सामान लइके चली आओ, गोद भराई करवाए देई। एका तो जरूरिये रहा, अपने मझिलकियो के नैहरे फोन कइके कह देई, वो अपन सर सामान ले आवे, अपन दोनों जनी के साथ में होइ जाए गोद भराई। तो हाँ समधिन, वह कहेन हम, सर सामान कुल खरीद के लइके आएन, हम कहेन अपन पूछ लेई, तस बिहान लइके चली आई। अरे काकी, हमें अकेले बलायु है, और केहू के तो बलइबे नहीं किहू, कैसे अकेले गोद भराई करा जाए? अरे अउतिन होइहैं, बलाए हैं और गौवा के मेहररुअन के हियाँ। लाओ गोहराई अपने बड़की पतोहिया के आरती के थरिया लइके आवे, आज हमरे दोनों पतोहियन के आरती उतारे। देखो ई केतना सुंदर लागत है आज हमरे दोनों पतोहिए, और धीरे धीरे देखो ई पेटौनी करे लाग, जनाए लाग अब। वह साड़ी हुए जौन पहिरे है हम देहे रहेन? हाँ सासू अम्मा, वह साड़ी पहिरेन है आपका आशीर्वाद समझ के, जवन देहे रहू, अपने मइके वाला नाई पहिरेन है। देखो ई केतना हमार इज्जत सम्मान हमार दोनों पतोहिए करत ही, जौन हम साड़ी देहे रहेन वह साड़ी पहिरी, तौन इनके नैहरे से यहू से बढ़िया बढ़िया साड़ी आए रहा, लेकिन तब्बो हमरे पहिरी। देखो केतना सुंदर लागत ही यार दोनों पतोहिए हमरे, केहू के नजर न लागे। ला अपने दोनों पतोहियन के काला टीका लगाए देई। अरे मटकी, आरती के थरिया ले आओ, टीका काला ले आओ, लगाए दी दोनों पतोहियन के। भाई, यह हालत महिया तो सबे सुंदर लागत है, देहियो निखरी आवत है, गाल वाल भरी जात है भाई। कहाँ चली गई मटकी भैंसिया? सुनात नाई है। का जनी कहाँ रहि गए हमार पतोहिया, सुनत नाई है। कहाँ मरि गए रही, इतना देर होई गए। अउतिन रहेन सासू अम्मा, कहेन लाओ तनका धोती बदल ली, गाँव के चार ठे मेहरारू आवत ही, यही के मारा देर होई गए। आरती के थरिया तोहरे हाथे से गिरी गए, यह शुभ काम महिया, अब रहि जाओ, तुहैं अब्बे यही लागे अब घर से निकारित है। अरे सासू अम्मा, ऐसे कैसे कहत हेउ? 9 महीना के तो तू हमें टाइम देहे हेउ, तो अबहीं कैसे हमें घर से निकार देबू? जानबूझ के नाई गिरा है सासू अम्मा थरियवा। अबे चार ठो गाँव के मेहरारू अइहैं, नात बात अइहैं, काव कहिहैं अम्मा, अबहीं न निकारो हमें। धर थरिया उठाई के तू और निकर हमरे घर से। कैसे शुभ साइत के थरिया तोरे हाथे से गिर गए? जब देखो तब शुभ साइत के काम महिया ये बिघनिये करत ही। चलो निकरो यही लागे अब हमरे घर से। हम तो तुमसे पहलवा कह दे रहन सासू अम्मा कि बड़की जिज्जी कहिया बलाओ ना, इनके लड़के पड़के नाई है, निर्बंस बाई इनका, लेकिन तू मानिउ नाई, बलाई लिहो। हमार अम्मा कहे रही कि अपने जेठान कहिया बलायु ना, घर मा कई के बहिरे से बंद कई दिहु, और जौन सर सामान देहे हनी ना, वो बझनियों के आँखी ना पड़े। ये हमार सर सामान पर आँखी देखी, हमार लड़का पड़िका हमरे ऊपर अनसुबह करत ही। भगाई दो इन्हें घर से अम्मा, अब नाई राखे क इन्हें। बताओ भला, ओकरे लड़के पड़के नाई भगवान दिहिन त कौन गलती है? इनके सब जनी के उ केतना दिन रात सेवा करत है, और कौन मेर इनके दोनों जनी ताना मारत ही। हम तो ना रुकब भाई इनके घर मा, अब जाइत है यही लागे, ओकर दुख तकलीफ हमसे नाई देखी जात है। अब कह दिहन तुहसे मटका, तो यही लागे हमरे घर से निकल जा चुप्पे। अब काव कहा इनसे, एकदम नट्टिनिन है, पत्थर कट्टिनिये है ये। इनके तनिको शरम नहीं लागत है कि जब सासू अम्मा भगावत ही तो घर से निकल जाए। अब का करें, इनके लाद औलाद तो है नहीं, हमरे सबके लड़के पड़कन के भरोसे रहत ही, जिंदा ही पत्थर कट्टिनिये। हे सासू अम्मा, तोहरे गोड़े गिरित है, हमें न निकारो घर से। अब्बे हमरे अम्मा अइहैं, अब्बे नात बात सब अइहैं, सब काव कहे, हमरे महतारी आवत ही, कहियो 15-14 साल हमरे बियाहे क होइ गए। अब हम कौन मुँह लगाई के अपने नैहरे जाई, कहाँ जाई? अभी हमरे मर्दो हमार नाई बा, का जनी कहाँ गए बा। कहाँ जाब सासू अम्मा, न निकारो हम्मे अम्मा। अब्बई मारब एक लात बहराई जाबो तू, निरबंसी दियो नहीं के। देखो ई, एतना शुभ घड़ी पहिले आरती क थरिया जानबूझ के गिराए दी बझिनियो नहीं के। अब निकर जाओ यही घर से तू, यही लागे घर से निकर जाओ। तहार कौनो जरूरत है नहीं हमें, जहाँ मन कहे दुनिया में जाओ, जहन्नुम में जाओ, भाड़ में जाओ, लेकिन अब तहार ये घर में जरूरत नहीं है। ए सासू अम्मा, कामे धंधा के चिंता ना करो तू, हम अपने बहिनिया का बलाई लेब, हमार डिलीवरी निपकाए देउ। हे सासू अम्मा, तोहर गोड़ धरित है, हाथ जोड़ित है, तोहर गोबरो ओबर काछब, चौका बर्तन करब, हम्मे कौनो में दिन काट लिए दियो। आज 14-15 साल होई गए, यह उमर महिया हम नैहरे महिया रहब, काउ हमें देश देवर कहे अम्मा, हाथ जोड़ित है, न निकारो हम्मे घर से सासू अम्मा। अब्बे मारब एक लात फूटी जाए तहार मुँह मटको, कि तो अपन बैग सैग डेरा डंडी ले लो, निकर जाओ यही लागे हमरे घर से।